काल सुबियरे न भियन का जानी ललकी दखिनही पीसी कि नाय पीसी। पाता लाग धरे रहन, कहन बहिनी सहिंदवा बनाए डारू, बनाए डारू। इनका सबका कुछ मन ना कहत बनावे के, हमार ढेर दिन से यही जान ले सहिंदा खाए के मन कहत है। मन कहत है कि बनाए दिया तो खा ली, तो केहू जनी ना सुनत हियाँ, का जनी बनाए हैं कि नाय। नहीं तो कह दी तो रूपा बिटिया के बनाए डारती पीस पास के, आ हुआ एक जमेन हाथी एक दिन कह देती। है नहीं तो। ये तो थुलहानी नहीं है सुबियरे से, कालिन परों से। आ सुबियरे खाए ली, आ खुसका दी, झगड़ा की बहिनी, का जानी कहाँ गए बाटी। हियाँ है ना, अब घूम के ये, तो भर थरिया भंजा लइहैं, बस। चलिए, एरी ओरी घूमी है। तोहरा के पूछी ललकी दखिनही कता, बनाए बाटी कि नहीं, पीसी उसी दलिया कि नहीं, बनावत हियाँ कि नहीं। भूख बहुत जोर लागे, आई जान ले, सुबियरे शुद्ध चाहू नाश्ता ना करे पाए, एह मटकी के मारा। मटकी तनी कुकुर होई जाते हैं, का बताई हम। अरे वो ललकी, ललके, दखिनही रे। अरे हियाँ आओ तो बहिनी, हियाँ आओ, थोड़ा काम बा। का बा अम्मा, आवत हई। हियाँ ले ना आए पाबू, गोहर होबू, ऐसे चिल्लाबू कि लाओ चली आई। या बहिनी, गोहरउआ बेकार है। यस यहाँ जय जनी है। गोहराई तो कहते का है, चली आवा। हियाँ हमार हाथ गोड़ पिरात है, चल नहीं पाइत। कौनो खान बैठी है कि जब गोहराई तो बता दे चली आवा। मजाल नहीं ना कटे उंगरी पानी छोड़ दिए, ये सब जनी। तनी इनका सबके उ भइबा जीव डरात है कार कार एक ताई। का बा अम्मा, काहे गोहरावत रही हो? कोनो काम है का? अरे बहिनी, कहत हई दलिया भेरन पीसी उसी बनावत है सहिंदवा कि नाही? बनाऊ तू, भूख लाग गया हो, चले तो खाई तो आई तो। अम्मा, सहिंदवा दलिया लिया पीस के लपेट वपेट के झलकार दे चुरत है। अबे बन जाए थोड़ी देर में, आधा घंटा रुका बस। बे बना ली थी, कढ़ी बनावे के बाद झलकारे ही सहिंदा चुरत है। चाउर बना ली, रोटी बना ली बस। हाँ बहिनी, बनाओ तू जल्दी से, बड़ी जोर भूख लागी है। ठीक है अम्मा, फिर जाइए, हम नहीं जाते, सहिंदवा हमार छौंकी आई है। नहीं, नहीं, जा बहिनी, जा, नहीं जर जे तो का होए, खराब लागे, अच्छा ना लागे खाए में। और वो कहाँ गए दखिनही? नहीं ना रसोई में का? अम्मा, दखिनही बा, लेकिन मसाला पीसत है कढ़ी वक्त आई, कढ़ी वा घोरे के ताई। इनका बूढ़ा टूढ़ा कर, इनका जीभ जौन है, लाठी मारा करत, हाथ भरे के जीभ इनका बाढ़ी रहत है। बड़की जिज्जी लड़ाई कैले ही बाटी, उनके भले बा, मन काहे करे, मन काहे ना करे। आ ये बूढ़ा टूढ़ा हमरे पीछे और दखिनही के पीछे पड़ी रही हरदम, 24 घंटा लाग रही हमरे दखिनही के पीछे। कहूँ एका बना दे, कहूँ होका बना दे, कहूँ होका बना दे, यह करे रही है। हमरे गुस्सा लागत का जनी काहे का। गर्मी महीना एक तो मन ना कहत बनावे चनावे का कुछ है नहीं तो। अरे राम हो, पौड़े पौड़े करिहइया पिराए लाग। अरे दैया रे, का हुआ ता? चले देखी तो, चले देखी तो खाना वाना बना बा कि नहीं। हमरे लाग गए भूख, 12-1 बज गए है, जान लिया खाना ही नहीं मिलता। किस्तिया में से मिल जाए। आ बहिनी माए, हमें अकौड़ी आ पकौड़ी आ इरेड बिरेड आ चाय ई सब हमें भावत नाय। एका सब खा ली, और चार दाना ढेकारी आई जाए, बस पच जात है। ई तो हमें नहीं भावत, जानियो। जब तक बढ़िया एक थरिया दाल, भात, और दो चार ठी रोटी बढ़िया कस के भंजारी ना, तब तक कुछ हमरे समझ वमझ में ना परत, खाए ही कि ना खाए ही, जानियो। तो ई सब हमरे ना मने भावत। मुला का करी, भूखान रहन, भूख के मारा कुछ ना कुछ भाई खाइन के पड़े, भूखिया बुतावे के तो खाएन। अब अभी तक का पहुड़ी रहन, अब हमरे भूख लाग गए फिर। अब चले देखी तो बना वना हुए तो बना हुए, नहीं निकाल नुकुर के खाई जौन हुए। ओ सूख रूख नून मिर्चा लहसुन बूक के जराई जाए, जब बने तब देखा चाहिए बा। हाँ, नहीं तो। का हो, का हो मोटकना, का हो करेक ताय ना खाए ताय बाटू तू? भुखाए गयो, भुखाए गयो तू, चाय पकौड़िया खाए, सारी चाय पी लियो, सारी पकौड़िया खा लियो, सारे बेरेडवा खा लियो, तब ना तो हड़िया भरी ही। ई पियटाई तहार हड़िया बा, ऊ गड़हा वड़हा अठी, पटत नहीं कबो। अरे अम्मा, अरे का करी, का करी, जब भूखिया लागत जरी जाए हमरे, तो खाई ना का? कहाँ से चली जाई? अब पियत है, पियत तो हम चरा नहीं सकते, पेटवा में जितना मैं उतना तो खाबे का, हम पेटवा बहरा खा ली थी। कौन लुकवा ली थी, भी लौ जाओ, लौ जाओ अम्मा। जितना हमारे आखिर उतना तो खाबे। तो कई के खाओ ना, का बैठे बैठे खात हो? हराम के ना खा करो, कई के खा करो, जानियो, तो सबका अच्छा लागे। तो केहू कई के खवाए तो तू का हुआ तोहार शकल ही ना देखे, जौन बोले तौन सुने के पड़े तुम्हें, एका जान लिहो। केहू तोरे नौकरी ना लिखाए बा, ना तोरे केहू बिकान है, तू कई के खवाए। दू परानी का, एक जने उखाड़ा बैठे से घूमे, और तू पहुड़ के सुओ सारा दिन, तो तू का सब कई के खवाए अब भाई। बहुत तू आई बाटे चौधराइन बन के हुआ से। हाँ बूढ़ा, कई के ना खाए तो का केहू कई के खवावत है हमका? केहू कई के ना खवावत है। हम कई ता तो खात है जानियो। तो दूसरे गरम करके हम बैरे बैरे करी थी। और ये सोई तो ना है। बड़ी आई बाटी हुआ से। ना, ना, की बात ज्यादा बोलत हो। ते मनाई के ना निहारबू। केहू कुछ करत ही नहीं। सिर्फ वही दू जनी करत ही। ज्यादा उनके वाली तरफदारी ज्यादा करबू, मनाई वाली ना करबू तो कुछ। बड़ी हुआ से आई बाटी चौधराइन बन के। बोला करा ना, तो सोच समझ के बोला करा, बूढ़ा नाईं बोला ना करा का, जान लियो। ए, हमसे खराब पउबू ना तू जिंदगी में। अब करी ता तो खाब। ए, टेढ़े टेढ़े दिया, तो सोझे सोझे दिया। वैसे हमसे ना मतलब है, ना पो देबू, सब छुआई के खाइ लेब, लइके खाइ लेब। एका जान लियो, एकरे चक्कर में न रहो कि का बताई, डांट के भगा दिया, मार के भगा दिया, तो मोटकी ना खाए। मार तू उखर परत या देखत ही, मार तू देखत ना घरे बहिरे तू कुल उखर परत या, हमका कहूँ जाए आवे के नहीं पड़ता है, न खेते, न सेवाने, न गोरू का, न बछरू का, न कोयरे का, न पानी का, हमें कौनो चीज के सोच ना है ना, सब तू कई डारती है अकेले। नहीं, हम नहीं करते, तू करती है बूढ़ा टूढ़ा, तू ही सब कई डारती है, तू ही उखर परत है, तू ही सब हिला डारती है। हम का करी थी, हम तो सोई थी पड़ के बस सारा दिन। अपनी टहली के टहल समझे, मनई टहली के टहल ना समझे। ये कब्बो, कब्बो तू हमें से जोरी हो, राजा जोरबू। अरे जब जवान रहे तब तो जोरबा नहीं भाई, अब तो बुढ़ाई गए, अब का जोरबू? अब बताओ, अब तो एक सफात ना, अब तो और ना जोरबू तू। कब्बो जोरी हो? ए मटकानो, ज्यादा बोलियो ना, हमारे केतना कह दिया ना, तो छिछिनी चटक जाई। एका जान लिहो, हमसे लड़ासी होत बता दियो। पितकुआ पे जिन लगवाऊ बस। का करबू बूढ़ा? का कर लेबू? लड़ासी तो वही बताओ। का कर लेबू, हमको मारबू? आओ मारा। ई मोटकी, ई मोटकी हरदम लड़ासीन रहत है। ऐसे हम न बोली तबे सही रहे। हम ही डोल जाइए ठइया से। ई लड़क ताए खड़ी नहीं है। यही ताए अंगिरा अंगिरा हमसे बेझ बेझ लड़ती है। यही से लड़ती है। हरदम लड़ासीन रहत मोटकी। भतार काटी, ई कम ना नहीं, बहुत डाइन मेहरारू है। न जानी कहाँ धरी रही, मिल गई। न जानी कौने डाइनी के घरे के बिटिया आई। आई बा हमारे घरे। हाँ बूढ़ा टूढ़ा, हम तो लड़ासीन रही थी, तू ना लड़ासी रह तू ना, तू तो बहुत नीक ही हो। तू का, तू कुछ बोलबा नहीं कर, तू बोला ही नहीं, तू का, तू बोलत हो। हम ही जौन बोली थी, बोली थी तू का, तू तो हमें कुछ बोलबा, तू फूल उगिलत हो हमारी ताई, बस। बस खबरदार, बस हमसे बोलू जिन बता दी था, नहीं तो हमसे बोलबू, अपने भाई बापे खून पी के बोलू, नहीं हमसे बोलू ना, भतार काटा मटका ना। या मोरी माई, जा बूढ़ा यार, तो हमका तू जवन बात बोल दियो बूढ़ा कि हम तुमसे का बताए दी। यस तो हम कबो जिंदगी में, हमें इतना दिन होइगा, आज तक तो हमें नहीं बोली तू, आज बोली बूढ़ा काहे का, केकरे सिखाए से बोल दियो बूढ़ा? हम अपने भाई बापे का खून पी के तो तुमसे बोलब, नहीं तो ना बोलब। जा बूढ़ा, आज से हमार तोर कसम ही आए, हम जो तुमसे बोलेम तब बूढ़ा, और तुमसे अब कब्बो न बोलब बूढ़ा। तो ऐसन बात ही है ना, तो हम तुमसे न बोलब बूढ़ा। जा, जा, जब तू हमका इतना देख के तू बरत यहाँ, तो जा तू नहीं ललका का लइया, दक्षिणा का लइया रहा। देखी तो कहिया ले ललका, कहिया ले दक्षिणा तोहार पार करा थी। जान गए बूढ़ा? और तू हमार हिस्सा बांट दिया, हम अपन अलगे रहब, बनाउब, खाउब, खाब, ना हम तुमसे बोलब, ना तू हमसे बोलू, ना तू हमार मुँह देखियो, ना हम तोहार मुँह देखब बूढ़ा। जान गऊ, हमार मुँह देखे तुहे, हमार मुँह देख लेबू, तोहार दिन जौन है, जौन दिन देख लेबू, वो दिन तोहार दिन खराब जे बूढ़ा, इसे हमार मुँह ना देखा, तब्बे सही बात। ए अम्मा, अम्मा, आवा सहिंदवा बन गया बा, खा। बना लियो ललका बहिनी, आवत ही। परसा, जाई खाई हम खाना, मरे लाग गया भूख। तू फाय फाय करा, मोटका ना। तू बहुत, ए मने एक बात तोरे बहुत लागत है। अपना जौन कुछ बोलबू, तवन तू नीक बोलत हूँ मोटका ना। भतार काटो, जा सरगे चली जा हमारे तरफ से। देखतिया भैया बहिनी हरा, देखतिया हमरे बूढ़ा का बोल के गई। देखत हा, हम इनसे बोलब तो अपने भाई बापे खून पी के बोलब, जैसे हमका ये बात बोल दिही आज। लड़ाई झगड़ा जौन कुछ बोलत रही, बोलत रही, करत रही, लेकिन इनका हमार भाईवा बपवा का लेहे बा? बताओ, हम अपन भाई बाप खाई इनकी ताई चली? ऐसे हमका बोल दिही बूढ़ा टूढ़ा। जा बूढ़ा, जस करतिया बस अच्छे करतिया मरी ताई। जा कहिए जौन करत हो बूढ़ा। अम्मा, ओ अम्मा, देखा त खाना सही दो, के सहाय खाए के। अरे ललका बहिनी, देखी त है, खात ही, काहे इतना घबरानी है बहिनी? अब जे परते हाथ खाबे करब का हुआ? लेकिन बनवारी के माई, यही दुई पतुआ है अपन लायक है निक सिंह। और तो बड़की पतुआ जान पा जैसे नालायक निकल गई। वो अपने सबके बस में ना आए ना, कहे न मना ही ना। बेटौना वैसे सार निहम्मा होइगा, पतोहियो न जानी कैसे होइगे। उहौ नाही है मनई कहा सुना करत। का करे के बा, कहना अपने मनई के बा उहौ। अरे बाबू, यह तो हम भौजी हमसे समझाई थी, भौजी हो, तू उनके कहे में ना लागा बड़की भौजी के। अम्मा बाबू के साथे रहा, अम्मा बाबू देखत हा कितना सपोर्ट करिहैं, घबरा ना। लेकिन भौजी अरे कबो कबो उनके कहे में चली जात, का करी? यही से भौजी इनका समझाई थी, लेकिन वही तो बारी गई बाटी बुताती हैं। यही से इनका समझा देन को होशियार रहो, नहीं तो सब लइ लइहैं तोहार। और जौन मेहरारू हैं, वही होशियार ही हैं। वह इनका कह देन, वही ताए आवे बारी बाटी, हमका कहत न ससुरे चली जा। उनके हम छतिया पर का करी, दाल दरी ता पीपर भय इनके छाती पर के, उनके आगे थरिया छोड़ ली ता। यही से बाबू है बरत दिए कि हमका जाने। अरे बिट्टी, तू चिंता ना करा, चिंता ना करा। बड़की जिज्जी जौन यहाँ ना, उनका जौन कहत यहाँ, जौन सोचत हुए सोचे दिया। अब उनका दाल गलाई गले ना जाए, जाए, बहुत उनके हम संगुती रहन, बहुत उनके साथ देहन, जाए, जैसे जे करे वैसे उपाय, जानियो, बहुत उनके साथ देहन। अब हमरे बस का ना है ना, वैसे ज्यादा हम उनके साथे ना कर पाओ। ठीक है, ठीक है, हम खराब है, हम खराबी रहब, जा रहा कुल गए। बूढ़ा तो आज के बाद बोलब ना, हम केहू परानी से ना बोलब। बूढ़ा हमका कसम धरा दी, हमसे बोली तो अपने भाई बापे खून पियो, तो हम अपने भाई बापे खून ना पियब, तनी चूतिया ना है ना। अब हम लड़ाई करे केहू से ना जाब, चाहे केहू खुश रहे, चाहे केहू नाराज रहे, हम केहू से ना बोलब। जानियो बहिनी हो, जौन मन का तौन सब जनी कह लिया, हो ललका हो दखिनहा हो, दू जनी बहिनी, बूढ़ा बुढ़ऊ का राज है, तो कहुआवत है, कहो तुहू, कबो हमरा समय आए बतलाब तुहसे, चिंता काहे के हे बाटू।